अरे दादा, लाओ अपने बप्पा के लगे फोन करके बताई दी कि बप्पा हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ा गलती होइगा। ये तेरी। हेलो, पाए लागी बप्पा। हाँ, काहे रोइत है? बप्पा, हाथ जोड़ी तोहरे गोड़े गिरी, हमें माफ कर दो बप्पा। हाँ? अरे, हमसे बहुत बड़ा गलती होइगा बप्पा। उ बप्पा, जहाँ हमार तू बिहावा नहीं तय किहो रहा, अरे दादा, हुआँ हम बिहावा से पहिले बतवाए लागेन अपने मेहररुआ से। और दू तीन चक्कर चला गेन हुआँ अपने ससुररिया बप्पा। नाहीं बप्पा, गरियाओ ना बप्पा, पहिले हमार बतिया सुनो पूरा। दू चार चक्कर हुआँ चला गेन जहाँ हमार बिहावा तय रहा। बस बप्पा, गउँवा भरे में हम गंधाए गेन। और कलिहाँ गेन ना बप्पा, कुल हमें पकड़ के बहुत मारिन जौने ही। अरे दादा, उन्हीं कुल मारिन बप्पा, जहाँ हमार बिहावा तय किहो रहा ना, हमरे ससुररिया के हमार सरवा और हमार ससुर और गउँवा के दू चार मिला और रहे, हमें लागत है वह लुक्खा लुंगाड़ा हुए, वह कुल बहुत मारिन हमें गिराए गिराए बप्पा। नाहीं, हमें माफ कर दो बप्पा, हम बताएन नाहीं कोही से नी। हम कहेन कि बप्पा जाई, वो हमार मेहरुआ कहिस कि अउतो ना घूम जाओ हियाँ बजरिया में यहाँ। तो बजरिया में गेन, बस उ मिली, बस उ कहिस कि चलते हो ना घरा। तब एक चक्कर चला गेन, दुई चक्कर चला गेन। अब बप्पा हमार सार और ससुर सभे रिसियान हैं। बस तीसरे चक्कर कलिहाँ गेन बप्पा, बस हमें गिराए के कांड़ दिहिन। अरे दादा, और कहिन कि भाग जा बेईमान, त यहाँ से दोबारा आए ना। अब तोरे हियाँ हम अपने बिटिया के शादी ना करबे बप्पा। अब का करी, लागत है कि हमार बिहाव हुस हो जाई बप्पा, ना होई। आय? का कहत हो बप्पा? जस करेन है वस भरी। नाहीं बप्पा, तो तू एक काम करो कि तू तई फोनवा कई कई और हमरे ससुर कहिया और हमरे सार कहिया समझाए दियो, कह दो कि सदिया ना तूरई, कह दिए हमरे हियाँ। ए हे, रहा नहीं जाता। तू कुछ ना कहबो? अच्छा, अच्छा। नाहीं तो अतना मेहनत से नहीं तू शादी तय किहो रहा, सब बातचीत कई के, अब बेइज्जती करवा दिएन हम तोहार। अरे बप्पा, एक चक्कर फोनवा कई के बताए दो हमरे सरवा से, हमरे ससुर से कि यही मानिन चाहे तोहरे न कहे, बड़ा बड़कवा हो मालिक मीरा। हाँ? तू कुछ ना कहबो, हम घरे आ गेन तो तू हमें लाठी से बलबो, पटक पटक मरबो। नाहीं बप्पा, नाहीं बप्पा, जूता से ना मारो हमें, अब गलती होइगा, हम बताई तो माफ कर दियो हमें। नाहीं बप्पा, तो अब जाए लागे ना, अब सोचे रहेन बप्पा कि आखिर सदिया तय किहा हुए और हमार सदिया हो जाबे करी, तो हमार ससुरार होबे करी, तो हमारे हम पहिले न जाए के शुरू कर दिहन बप्पा, लेकिन हमें नाहीं पता रहा बप्पा, कुल मारिन हमें और कुल हमार जौन रहा रुपया पैसा रखे रहेन तो कुल छोड़ लिहिन, और मोबाइल रखे रहेन उहो कुल छोड़ लिहिन हमरे सरवा और मार के हमें। हाँ? कहिन कि ई बताओ, तू लबर लबर करत हो, अबही तोहार ना हमरे यहाँ शादी भा, ना बियाह भा, तू रोज आवत हो तीसरे दिन घर के पिछवारे बैठा रहत हो। वो कुल हमार सरवा रवा कहे लागे, हमरे ससुर वसुर कहे लागे, हमरे ससुररिया सभे कहे लागे। हाँ, और जेही के मौका मिला बप्पा, तेही हमें दुई तमाचा मार के अपन हाथ साफ कइ लीन। तुम्हें बताए थे बप्पा, पूरे ससुररिया के मारिन, हमार देहिया गूल डारिन, पूरे हमरे देहिया कबड्डी खेल के बप्पा। हाँ बप्पा, अरे कई मिला रहे, के जानी के के रहा, हम नाव नाई जानित है। हाँ, हाँ, क्या के फोन आवत है? अच्छा, हमरे ससुरे से फोन आवत है तोरे फोनवा पर? हे बप्पा, तो अब वह शिकायत करिए, बचाए लो, कौनो मेर मनाए ले उनका हमरे सास ससुर कहिया। हाँ। नाहीं बप्पा, अब गलती दोबारा ना करबे, कान पकड़ी थे, तोरे गोड़े गिरी थे, हाथ जोड़ी थे बप्पा। हाँ, कौनो में बिहावा होइ जाए, हुस ना होइ पावे बप्पा। अब गलती तो भवे कीन, हमें शादी के पहिले ना जाए के चाहे, लेकिन अब वो हमार मेहररुआ बलाव रही, बस हम चला जा रहे हैं बप्पा। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। हाँ, बतवाए लो बप्पा, कह दो लड़का होए, लड़का ही होएगा, नाई जान पाइस, ओकरे उतना दिमाग नाई रहा, ऐसे कुछ समझाई दो बप्पा उन्हें हमरे ससुररिया वालन कहिया। आय? हाँ बप्पा, हाथ जोड़ी तोरे गोड़े गिरी, कान पकड़ी, अब दोबारा ना गलती करब। ठीक है बप्पा। अरे दादा, कइ लो बतिया बप्पा, हमरे ससुररिया से फोनो आवत है तोरे फोनो तब। अरे। नहीं, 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 माफ कर दो बप्पा।